अब बरखा महीना चलत बा, कुछ घर मा है ना, मन कहा तो चटपटा खाए का, चाय मिल जाए तो पकौड़ी मिल जाए तो मजा आ जाए। अब पटीदरवा यहाँ मांगे जाई तो देबो नहीं करी, तकियो का ना दे। चलो देखी कौन पता देंगे। आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। ये। A few moments later. चलो देखी। और भैया फुल्ले? ठीक है, भैया, कहाँ रहे हो? कहो ना यार। देखा ना, पानी बरसा है, घर में अपने रहे के चाहिए, तू कहाँ आया था इसी? तुम्हें से थोड़ा काम रहा। हमसे कौन काम यार? हम कौन काम के लायक हैं? ठंडी लागत है का ना तो। हम कौन काम के लायक हैं यार? हमसे लगा तू आए हो। यार, थोड़े प्याज और तेल मिल जात तो पकौड़ी बना। माफ करो भैया, आज हमारी है भाई ना है। अरे भैया, जानी थे। तब की राय दिए ना हमरे बरार ना, तो सोचे सब बदलवा ले। ना, उस भैया, वो बात ना है, पहले नंबर हमरे है ये ना है, कल यहाँ आए रहा मुर्गा, और बनाए हम पूरा तो तेरिया उरिया कुल हम छोक के डाल देना है, नहीं हमरे घर आई गए भैया। भैया, कहाँ रहे दे? जाने हो? है वही ना है हमरे। ठीक वो है? तो दे देते यार, तू अकेला है हो, और तू तो खाई लेते हो घर। अब अकेले की बात ना है भैया, सब बात ये है, हम काहे की बात है कि बजरियो ना यहाँ कोई ना, और वराई गवा लेके आए हैं, तो कहाँ से बताओ, इधर हो तो वो बहाना मारेंगे, हाँ, नहीं बताओ। चलो। अब तो ये है चक्कर के हम तो लिखा मांगे नहीं दे रहा, तो हमें याद है। ओके चक्कर मारा रहे कि हम ओकर करके बदला लेते तुमसे। होत तो हम ना देते। ना, कौन पता, मतलब, ये तो। तो समझ लो, बदला तो नहीं थे। हाँ। बदला ही थे भैया। काहे दे रहा हो इतना? अरे यार भैया, बोला। अरे बताओ, तरीका ना बताओ हमें, ठीक है? तुमसे ज्यादा माइंड लगाई थे। गए रहे हम मांगे बस बताओ मैं यहाँ। जब मुर्गा बना रहा, छौके रहे। भैया, चला मांगे गए रहे। तब ना दे रहा भैया, याद ना है मैं का? सब याद है भैया। काहे नहीं पिया है तुम? काहे अरे यार, ना देखो तो ना दे यार, ये बात का सुना तो यार। बात का सुनाई थे? और? भुलाई गयो का भैया? गए रहे मोहरौली से कुकुर भगाए रहा, याद ना है हमें का? आज गरीब तू धन्ना सेठ हो गयो, मन कुछ आई गयो, मतलब गरीब हालत में है। अरे हमरो समय बदलत है भैया, क्या ना तो? ये ना करो यार। ये ना भैया, मिली उली ना है, साफ बात ही है। सही सलामत चला जाओ घरे अपने, हम देवे ना पाए भैया, साफ बात हमारी है। काहे कि हमारे पास होबो करी तो हम ना देब भाई। तक ये हमें भगा दे कौन नहीं आई ना, हमें याद है भाई तक भाई। आँखी में यहाँ आंसू भर के चला आए भाई तोरी मोबाइल पर थी। जब तू जरा, अरे का बताई, सामान के लिए तू यही में करो, गेन तू बहाना मारे लाग्यो। कहियो गाड़ी घोड़ा मांगे होती तब तू बहाना मारते हो कौन में? कितना तो एक गुस्सा भरा है, बताओ ये हम का करी? बाहर को यार, ये पटीदार नहीं, कौन फायदा? जाओ यार, जाओ, तुम बात कर रही पटीदार, बात कर लीजिए, जाओ। चलो। दिक्कत ना है, जाओ, जाओ। जाओ। चुतिया सारे चला आए रहे, मांगे थे यार, घंटा देब उनका, तो आ जाए मोहरा तो चप्पल में गए, कुकुरों ने भगावा जाए। पता नहीं कहाँ से आएगी। अजीब टाइप के। आए मांगे भैया, प्याज मांगे आए, पकौड़ी खाई मन कर जाए, गोहूँ बेच के ले आवे। तुझे दिखाई देगा हम, देख भला। इनका मुहारे पे कुकुर खत्म भगावे लायक है। भुलाई जा भला, ऐसे आपन बीती भुलाई जा, तो ऐसे हम गरीब ना, हमें याद ना है क्या? ना, ये बहुत हुई, खाओ पीवे छोड़ दिया, या और का होई? ठीक है, और का हो रहा है? जाए देखी, टाइम है, उधर ही खेतवा तो पानी कराए वाला है, देख आई तो। जाए।